संगे सुबेरे सुबेरे बगिया में घूमे निकरेन। अतनी ठंडी हवा, अतनी सुंदर हवा बहत है। सही कहत हैं सब डॉक्टर लोग कि सबेरे जितनी फ्रेश हवा मिल जात है, शरीर स्वस्थ रहत है। का बताई, अपने शरीरिया के वजनवे से तो परेशान अही। यही के मारा हमरे झिनकुआ के बप्पा पातर पातर हैं, तो हमका तनिको पसंद नाई करते। अब हम सोची थी कि कौनो मेर ये हमका पसंद कइ लें, यही मारा हम सबेरे उठ के टहरब शुरू किहन। सब कहत हैं सबेरे टहरे से वजन कम हो जात। योगा करी थी, फिटनेस के बहुत ध्यान देई थी, तब अतरी फिट अही। आप का सोचत हैं कि बिना फिटनेस के ध्यान देहे हम इतनी फिट अही? ऐसा हो ही ना सकता है। हम बहुत फिटनेस का ध्यान देई थी। हाँ, तो कौनो हारी बीमारी हमरे नाई बा, बस शरीरिये फूली है, हम का कइ लेई बतावा। राह में उनसे मुलाकात हो गई, जिससे डरते थे वही बात हो गई, वही बात हो गई। ई कौन दहिजार के पूत मिल गया हमका, आय? एक तो घुमई के कैसे प्लान बनाए, दुइ चार दिन घूमे, हम कौनो कमवा करी थी, इतना बाधा काहे बनी? का बताई भैया लोग, हमारी सुंदरता हर चीज में बाधा बन जात। अतनी सुंदर, अतनी फिट अही हम, बाधा काहे ना बने? का हो भौजाई, सवेरे सवेरे फ्रेश हवा खाए निकरी अहा, घूमत हू आजकल, कई दिन से तुहें हम देखत अही। भगवान, हम का करी, ना एका हम चीन्ही, ना एका जानी, कहाँ का आए। एका हम दुई दिन से देखत है, हमरे पीछे पीछे चलत रहा, आज तो अगवे आए के खड़ा होइगा। यही ताईं ये झिनकुआ के बप्पा निमहुर काटे के रोज कही थी कि हमरे साथे सुबेरे घूमे चल देवा करा। अरे कहीं का तोका चोर लागत है, चोर वाली बात अलग है। कुकुर आए, सांप बिच्छू आए मिल जाए, कहीं नंगे गोड़े घूमे चली जा बगीवा में। अब आए ही देख ला, कहत है चोर लागत है, कहत है तोहरे सकल पर के तोहका पूछे। अब देख ला, आगे आए के खड़ा होइगा, अब इनका हम का कही? हाँ भैया, घूमे निकरी है, बताओ के है तू? ई जान के का करबू भौजी, ई जान के का करबू कि हम के ही? बस ई जान ला कि तोहार एक बहुत बड़ा आशिक ही। तोहरे प्यार में हम पागल होइ गा ही। जब से तुहें देखे ही ना, ना रात नींद, ना दिन नींद, न भूख, न पियास, सब हरि लेहे यहाँ दाता हमार। बस तुहिन हमरे दिल दिमाग में छाई गए हा। अरे रमवा, ई के आए मिल गया, अब हम कहाँ जाई ददई? हम तो बड़े परेशानी में फंस गए। के आई हमरे पीछे पड़ गया है? ई हमका ललका वलका तो नाय समझत है। काहे से ललकी दखिनाही बहुत जने का डोरा डारत रहत ही, उनका प्रपोजल एक्सेप्ट करत रहत ही, लेकिन हम तो ऐसी नाय ही। हमार तो शरीरियो देख के सब दूर से नमस्ते कइ लियत हैं। ई का कहत ह चंदुलाहो तू कि तू हमरे बिना नाय जी सकता, हमसे प्यार होइ गया, हम तोरे नजर में बस गए ही? ई सब बात गलत याटे। तुका हमार शरीर और उमर नाय देखाता है? जब दिल आया गधी पे तब परी क्या चीज है। अब हमार तो तोहरे ऊपर दिल आइ गा है भौजी ना, तो हमें का जनाए? हम तो तोहरे बिना रह ना पावत ही, रात दिन तोहरे सपना देखी थी। आज 6 दिन से तोहरे ऊपर हमार नजर पड़ी। तू बर्तनो मांजत रहत हो, तब्बो हम साइकिली से नाय ध्यान देतू, तोहरे दुआरे कहीं चक्कर लगावत ही। तेरी गलियों के चक्कर काट रहा हूँ मैं भाभी जी। एक बात सुन ला टकलू, हम अस मेहरारू ना होई जस तू सोचे यहाँ, ठीक है ना? सभ्यता से हमरे साथे रहा, नाही तो बहुत बुरा होए। अबे तू हम्मे जनते नाय। प्यार करने वाले परिणाम की चिंता नहीं करते। युद्ध और मोहब्बत में चाहे जवन कुछ होत है भौजाई, उ सब जायज होत है। तो यह लिए हम कौनो परिणाम के चिंता ना कइके तब तोहरे पीछे लाग हन और सफलता हासिल कइके रहब, ई हमार आवाज दिल के कहत है। ना जानी कहाँ से तू हमरे पीछे पड़ गया। चले जा हियाँ से हमरे रास्ता में से, हम बताए देत ही, नहीं तो ठीक ना होए। आज तो हम तोहरे खुशी के लिए और तोहरे कहे से हम हट जात ही, लेकिन अस हम तोहरे राही से जाए वाला ना ही। जेका दिल में बसायन ओका हासिल कइके रहन। ई हमार सिद्धांत है, ई हमार अडिग विश्वास है कि एक न एक दिन तोहार दिल हम जरूर जीत लेबे। और तोहरे खुशी के लिए जात ही, तू कह द्या तो हम अब्बे जान अपन दई देई तुका। ई रास्ता छोड़े के कौन बात है? तू अबे हमरे प्यार का जनतिउ नाय भौजी कि हम तुहका केतना प्यार करे लागे। आय, ई कहाँ के निमहुर काटा है भवानी धरा हमरे पीछे परि गा, हम समझे नाय पावत ही। अच्छा, एक बात है गंजे, चला जा तू हियाँ से। जात ही, लेकिन एतना हमार सुनि ल्या कि एक ना एक दिन हम तोहार प्यार जरूर हासिल कइ लेब, ई हमार विश्वास है। जहाँ चाह हुआँ राह, यही पर हम काम करी थी, यह हमार सिद्धांत है। भगवान, ई हमरे साथे अब का होत है? हमरे कुछ ना समझ में आवत है। हमरे झिनकुआ के बप्पा सुनिहैं का कहिहैं, गाँव देश में हमार कतनी बदनामी होए। हम कुछ ना समझ पावत यही। तुहिन बचावा हम्मे एह मुसीबत से। का जिज्जी, आज तुहू घूमे निकरी पड़ू? देखा, अब हमरे सबके कहे बात के असर होइगा तोहरे। हैं? अब हमरे सबके फिटनेस देख के तुहू सीख गए होबो कि हमका घूमे जाए के चाही, लेकिन हमें परेशान तू काहे के लागत यहाँ? का बताई ललकी, 4-5 दिना से घूमब शुरू केहेन, आज एक ठी दहिजार पूत मिला हमका टकला गंजा, मूड़े में एक्को बार ना, कहत है तुहसे बहुत प्यार करे लाग ही, तुहका हासिल कई के रहबे। अब हम यह डेरानी है कि अगर ई बात गाँव देस वाले जनिहैं या झिनकुआ के बप्पा हरे जनिहैं तो हमार का गति होए। अरे जिज्जी बौरानियो, ऊ हमरे सबका समझे होए, हमका या दखिनहा जिज्जी का, हमरे सबका कोई लाइन दिया थे, हम सब तुरंत मान ले थी बात वकै कि चला एक टाइम पास के लिए रहे। अरे नाय रे, हम ओसे कहेन तैका हमार उमिर, शरीर और चेहरा नाय देखात है, हम अब प्यार करे लायक है, हमरे पूत पतोह हैं। तब कहत है कि जब दिल आया गधी पे तब परी क्या चीज है। अब हमार जीव आइ गा है तोहरे ऊपर, तो हम तुहिन से करबे ना। आय, ऊ तुहका कहाँ से मिलेगा? हमरे सब मर गए रहन का? दो। अब ललका हम का करी बतावा, हमार बहुत जीव डेरान है। कुछ ना करा जिज्जी, अब मिले ना तो ओका अपने घरे बुलावा जाए, तब ओका स्वागत नीक के हुए। चांद तारों में नजर आए चेहरा तेरा। देख रे ललकी, यहाँ आए, यहाँ आए। आय, ई तो नीक सूख है, केवल मुड़वा बरवे ना आई है। ई जिज्जी कैसे मिल गया? हम सब मर गए रहन का? अब का करी रे ललकी, ई फिर राह रोक के खड़ा होइगा। ए जिज्जी सुना, एका ना कौनो मेर कहि दा कि राही बिराही ना मिला, तू घरे आवा हमरे हुआँ तुहसे बात करबे। जब तू हमका प्यारे करे लाग हा, तो एक काम करा, एस रास्ता बिरस्ता मिलबे, तो हमारो बदनामी होए, तोहरो बदनामी होए। तू हमरे घरे आवा, तुहसे घरे हम बात करा चाही थी, समझा कि नाय? अरे बिल्कुल, बिल्कुल, जब कहा तब हम पहुँच जाई। हाँ, तो आज संझा के आयो, ठीक है ना? अब हम्मे जाए दियो। जाओ, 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 जाओ। अब ये आवे ना, तो झिनकुआ के बप्पा से इनके देहिए दिए कुटवाए, ये जौन बना जात हैं। अब हियाँ राही बिराही मारी पीटी, तो हंगामा हुए, हमरो बदनामी, यहू के बदनामी हुए ना रे ललकी। हाँ जिज्जी, हाँ, बिल्कुल सही। भैया लोग, अगले भाग में देखा जाए इनका का दुर्गति होत है।